आओ आओ सुहागन आज करवा माँ की पूजा करें। आओ आओ सुहागन आज करवा माँ की पूजा करें। ए पूजा रिद्धि सिद्धि ने करी थी, ए पूजा रिद्धि सिद्धि ने करी थी, गणपति ने लियो अवतार, करवा माँ की पूजा करे। आओ आओ सुहागन आज करवा माँ की पूजा करे। आओ आओ सुहागन आज करवा माँ की पूजा करे। बहिनी हो, केतना अच्छा लागत है जब सुहागन लोग करवा चौथ के बरत रखत हिन। जानत है बहिनी, हमरहू घरा में हमार पतोहिए करवा चौथ के बरत रखे हैं हमरे बेटउवन के लिए। जब घर में पतोह लोग पूजा पाठ, बरत उपवास करत हिन बहिनी, बहुत अच्छा लागत है, बहुत अच्छा लागत है। करवा चौथ के बारे में बहिनी हम तो कुछ जनतो नाय रहे, ई तो हमार पतोहिए आके करे लागिन तब जाने लागे। ए अम्मा, खनवा में काव बनी, तू कुछ बतावत ना हेउ। आए के इहाँ बैठी हेउ, कम से कम बताए देउ काव खनवा बनी, तो छोटकी से कह के झटपट खनवा बनवाए देई। जनबे करत हू आज करवा चौथ है, हमरे तीनों देवरानी जेठानी मिल के तोहरे बेटउवन खातिर करवा चौथ के बरत रखे है। जल्दी जल्दी घर के काम काज से छुट्टी पाइब तब ना हम लोग आपन पूजा पाठ के तैयारी करीब। यही मारे कहत है जल्दी से बताए दे तू खनवा में काव बनी, तो जा छोटकी से कह के बनवाए देई। काव बनवे को बाय, कुछ नाय बनी खनवा। काव कही अम्मा, खनवा में कुछ नाय बनी, तो काव तू और बाबू खात जइबू? अरे करवा चौथ के बरत उपवास हम लोग किए ही, तो तू लोग काहे ना खात जइबो? जे भूखी पियासी बा, ऊ नाय खाई, तोहरे लोग तो खाई सकत हिउ। एक बात बताई मझिलकी दुलहिन, ओहमन के सास हम नाय है कि हमार पतोह लोग हमरे बेटवन के लिए बरत उपवास करें और दिन भर बैठ के हम चभर चभर खावा करी। जब हमार पतोहिए कुछ नाय खाइहें, तो हमहू कुछ नाय खाइब। एक दिन नाय खाइब, तो का चुक चुक के छोहारा बन जाइब? जैसे देखत है, वैसे ही रहिब हम। तब अम्मा खनवा ना बनवाई? कहत तो हई नहीं, जाए के तोहरे लोग अपने पूजा पाठ के तैयारी करो मन लगाए के। गए पतोहिया गए। अब कैसे हम पतोहिया से कही कि खनवा काहे नाय बनवे कहत हई? जब हमार पतोहिए हमरे बेटउवन के लिए करवा चौथ के बरत करत हई, तो का अपने बुढ़ऊ के लिए हम करवा चौथ के बरत नाय कर सकते? अरे, जब तक करवा चौथ के बारे में नाय जानत रहे, तब तक अनजान रहे हम। अब तो करवा चौथ जाने लागे, जानत है करवा चौथ की का होत है। जब हमार पतोहिए करवा चौथ के बरत रख सकतिन हमरे बेटउवन के उमिर बढ़ावे के लिए, तो हमहू तो सुहागिन है, हमहू तो अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के बरत रख सकित है उनके उमिरिया बढ़ावे के लिए। यही से खनवा बनवते ना है। अब्बे हमार पतोहिए जान जइहें कि हमहू अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के बरत रखे है, तो लगिहें सबके हमार मजाक उड़ावे। अब बतिया समझ में आए बहिनी, काहे ना खनवा बनवावत है अपने पतोहिया से कहि के? अरे जौने कुछ उमिरिया बढ़ जाए हमरे बुढ़ऊ के। अरे पहिले तो ई कुल के बारे में हम जनते नाय रहे हैं, जब पतोहिए आए करे लागिन तो हमहू जाने लागे कि एकरे किहे से का होत है। पहिले से पता रहा होते तो हमहू बरतिया रखित करवा माई के, तो 50 साल तो उमिरिया हमरे बुढ़ऊ के बढ़ी जाते। लेकिन का करी बहिनी, ई कुल के बारे में हम जनते नाय रहे, ना गाँव मोहल्ला टोला में कुल केहू करत रहा। ई तो जब से हमार पतोहिए आइन करे लागिन तबे से हमहू जाने लागे। और हमरे पतोहियन के देखी देखा बहुत जनी करे लागिन। जब सब केहू करत हइन तो हमही काहे पीछे रहिब, हमहू अपने बुढ़ऊ के लिए करिब। लेकिन दिक्कत वाली बतिया बहिनी ई होइ गए कि पतोहिए तो अपन पूजा पाठ के सामान मंगाए के जुगाड़ कइलिन, और हम कैसे पूजा पाठ के सामान जुगाड़ करी? अब्बे हमहू केहू से कहित है, तनी हमरो पूजा पाठ के सामान मंगवाए देव, हमहू बरत रखे ही बुढ़ऊ के लिए, लगिहें सबके हमार मजाक उड़ावे। यही मारे केहू से कह नाय पावत है। हे करवा माई, अगर तन मन से हम तोहार पूजा उठाए है, बरत उपवास किए है, तो तू ही कौनो उपाय लगाओ माई। समझ गए हम्मे काव करे के बा। पतोहिए तो पूजा पाठ के सामान मंगाई लिए हैं, ओही में से थोड़ा थोड़ा कइ के निकाल लेई। बस हमरो करवा चौथ मन जाई और केहू पतो ना चली। का बनाई खनवा में, कुछ समझिए में ना आवत बा। मझिलकी दीदी गइन अम्मा से पूछे तो पूछते रह गइन, अबहिन तक अइबे नाहीं किहिन। अरे जल्दी जल्दी खनवा बनाए के छुट्टी पाइत, हमहू तो पूजा पाठ के तैयारी करीब कि नाही। एक तो भूखी पियासी है, भूख के मारे पेटवा गुड़गुड़ात बा, ऊपर से खनवा बनावे के दिन मझिलकी दीदी, अब बतौतो नाहिन कि का बनी। गए हैं अम्मा से पूछे तो 14 घंटा से पूछते हैं, उन्हें तो खनवा बनवे के ना बा, बनवे के बा हम्मे। जितने सोचत है जल्दी जल्दी बनाए के छुट्टी पाई, उतने देरी लगावत हैं। आए गए पूछ के, दीदी खनवा में का बनी? जहाँ जातू बिना 14 घंटा के आगे ना अउतू। अब जल्दी से बताए देव अम्मा, का कहिन खनवा बनवे के। अम्मा कहिन है कि खनवा में कुछ नाई बनी। हाँ? कुछ नाय बनी? ई काव कहत हउ दीदी? खनवा में कुछ नाय बनी त बूढ़ा बुढ़ऊ काव खात जइहें? इहे बतिया ना छोटकी, हमहू अम्मा से कहे, तो अम्मा काव कहे लागिन, जब हमार पतोहिए हमरे बेटउवन के लिए बरत उपवास किए हैं, वे लोग भूखी रहिहें तो हमहू भूखी रहिब। तब का झूठ मूठ के तरकारी भाजी लेके बैठी है? इहे बतिया अगवे बताए दिए होतिन तो जाके अपन पूजा पाठ के तैयारी करित। ई सोच छोटकी कि हमरे लोग कितनी बढ़िया सास पाए हैं कि पतोह अगर कुछ नाय खइहें तो सासो कुछ नाय खइहें। बहुत कमे घर अइसन होत है कि जहाँ इतनी अच्छी सास देखे के मिलत हिन। जानत है छोटकी, बहुतेरे घर अइसन बा कि पतोह लोग बरत उपवास करिहें तो सास बैठ के बढ़िया से पकौड़ी उकौड़ी छान के खइहें। यही दर पे हमरे लोग के सास के देख ले, पतोह अगर कुछ नाय खइहें तो सासो कुछ नाय खइहें। तब का करी मझिलकी दीदी, खनवा बनावे के रहे देई? और कहीं अगर सझवा ले अम्मा कहि दीन कि हमरे त बड़ी कस के भूख लाग बा, तब के खनवा बनावे जाई? तब के तब देखा जाई। अबहिन ते जाके आपन तैयारी कर। जाई देखी जिज्जी काव करत हइन। चलो बहिनी, बच गए खनवा बनावे से। एक तो भूख प्यास के मारे जान जाओ, तो ऊपर से खनवो बनावे के पड़ता है। भगवान ऐसे सास सबके दें। देखत हउ बहिनी, पतोहिए पूजा पाठ के तैयारी कुल कइ लिहिन, खाली हमरही कउनो तैयारी नाय भय। बताओ, केतना सुंदर सुंदर चलनी बा, केतना सुंदर सुंदर लोटा बा। यही चलनिया में से हमरे बेटउवन के मुँहा झाँकिहें। पतइ नाय रहा कि चलनी में एतना गुण भरा बा कि यही चलनिया में से जे अपने मरद के मुँह देखी, ओकर उमिरिया बढ़ जाई। अबहिन तक तो हम जानत रहे खाली अटवई चाले में काम में आवत है। लेकिन अब ना हम जाने हैं कि करवा चौथ के दिने मेहरारू यही चलनी में अपने मरद के मुँह देखी तो मरद के उमिर बढ़ जाई। एक काम करत हई, एतना कुल्ले चलनी लोटा रखा बा, एहमन से एक ठो चलनी लोटा हम लइ लेत हई। केहू के पतो नाहीं चली, हमहू यही चलनी में से अपने बुढ़ऊ के मुँहा देखी, वनहू के उमिरिया बढ़ जाई। अरे दुई चलनी त इहाँ रखा बा, अदल बदल के पारी पारा तीनों पतोही यही में से हमरे बेटउवन के मुँहा देख लइहें। एक ठो चलनी लोटा हम लइ जात हई, ई चलनिया में से हम अपने बुढ़ऊ के मुँहा देखी, उनके उमिरिया बढ़ जाई। पेटवा गुड़गुड़ात बा बहिनी भूख के मारे। का करी, हमार भूखी पियासी रहे के आदत ना है, लेकिन अपने मरद के उमिर बढ़ावे के लिए हमें भूखी पियासी रहे के पड़त बा। जल्दी से सझवा होइ जात है, कैसे वही चलनिया में से चनरमा के देख लेत, जाए के ओकरे बाद चदरा तान के सोइ जाइत। हाँ? का होइ गए चलनिया हमार यहाँ से? जिज्जी के चलनिया, मझिलकी दीदी चलनिया बाय, खाली हमरे चलनिया नाय बाय। का होइ गए यहाँ से हमार चलनिया? यहीं तो रखे रहे हैं। कहीं जिज्जी तो ना हटा उटा के धइ दीन। चल के जिज्जी से पूछी तनी। जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में, जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में, लै लीहा साड़ी सैया धै लीहा गाड़ी, लै लीहा साड़ी सैया धै लीहा गाड़ी सैया कवनो हालत में, जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में, जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में, करवा चौथ में बलमू करवा चौथ में, करवा चौथ में बलमू करवा चौथ में, जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में, जल्दी से अइहा बलमू करवा चौथ में। का हो हमार जिज्जी, बड़ी गुमसुम बैठी है, कहीं तोहरे भूख पियास तो नाय लाग बा? काहे अइसन कहत है? तोका भूख पियास लाग बा का? नाही जिज्जी, हमरे भूख पियास नाय लाग बा। अरे 2 दिन तक के भूखी पियासी रहे कहे, भूखी पियासी 2 दिन तक हम रह लेब। तू तो दिन भर में 10 नाई खाए वाली है जिज्जी, यही मारे तुमसे आके पूछे कहीं तोरे भूख पियास तो नाय लाग बा। का कौनो पहिले पहल बरत उपवास करत है? हाँ, तोका अगर भूख पियास लाग हो, त बहिनो टाइम बा, जाए खाए ले। नाही तो देखा जाए दिन भर भूखी पियासी रह के और सांझ के ते कहीं खाए लिहे, तब तो तोर बरत उपवास कुल मटियामेट होइ जाई। तही रहे ना, तीज में केलवा चोराए खाए रहे है। जिज्जी, हम ना रहे है, छोटकी रही है। ले, यहीं से पता चलत बा केकरे भूख पियास लाग बा। एतना भूख पियास एकरे लाग बा कि एका पता ही नाहीं बा के छोटकी है के बड़की है। अरे तहीं तो छोटकी है। जिज्जी, हमरे तो लागत बा तोहरे भूख पियास लाग बा, यही से हमें छोटकी बनावत है। जब तक छोटकी ना आ रही तब तक हम ही छोटकी रहे, और जब छोटकी आ गए तो हम मझिलकी होइ गए। कै बार तुहें बताई? बार बार एक्के बतिया ओटे रहा तू, छोटकी छोटकी। कै बार कही तुसे छोटकी ना, मझिलकी है। अरे हाँ हाँ, हमहू भुलाई जाइत है कि तै छोटकी ना मझिलकी है। जिज्जी, हमार चलनी और लोटा कहीं देखी है? वही तोहरे लोग का चलनिया लोटवा के लगा अपनो चलनिया लोटवा रखे रहे। तोहरे लोग का चलनी लोटा बा और हमार चलनी लोटा बटबे नहीं किहा। का तू कहीं हटाए के रख दी है जिज्जी? नाही मझिलकी, काहे हम तोर चलनी और लोटा हटावे जाइब? देख वही होई। जिज्जी, मझिलकी नाही छोटकी है। अरे हाँ, हमहू धाय धाय भुलाए जाइत है। मझिलकी के छोटकी कह देइत है, छोटकी के मझिलकी कह देइत है। जिज्जी, यही पता चलत बा कि तोहरे भूख पियास के मारे कुछ सुझात नाय बा। जिज्जी, देखी है कहीं हमार चलनिया? नाही छोटकी, हम नाय देखे है तोर चलनिया कहाँ बा। तब कैसे देखी जिज्जी चलनिया में से अपने आदमी के मुँहा? चलनिया तो मिलते नाय बा। सझवा के देखबे ना, अबहिन नाही न देखबे। जात है बजरिया से यही लागे दूसर चलनी लेके चली आवत है। देखो जिज्जी, चलनिया लावे के बहाना बजरिया से कुछ खरीद उरीद के खाए ना लियो। कहाँ रहि गइन बुढ़ऊ, अबहिन तक आइन नाही। वैसहू अबहिन चनरमा निकरा ना है, तबो आइ जातिन तो ठीके रहत। जल्दी से चलनिया में अपने बुढ़ऊ के मुँहा देख लेइत, उनके उमिरिया बढ़ाइ देइत, नाही तबे पतोहिए देखिए तो हँसी खसारत करे लगिहें। समय से कहियो बुढ़ऊ अइबे नाय करतिन। जानत हइन बुढ़ऊ पतोहियन के चोरी चुप्पे तो हम करवा चौथ करत हई, लेकिन तबो आदत से मजबूर हइन। अरे माई रे माई, बूढ़ा यहाँ चलनी लोटा लइके का करत हइन? ई चलनी लोटा तो हमार है, जौन सबेरवा से हम हेरत रहे हैं। का हो ए अम्मा, तू हमार चलनी लोटा लइके का करत हयू? ले, जौने बतिया से डेरान रहे, उहे होइ गए। छोटकी पतोहिया देख ले गए। का कहत है उ छोटकी दुलहिन? अम्मा, कहत हई, तू हमार चलनी लोटा लइके का करत हयू? अच्छा, ई तोहार चलनी लोटा है। जानत हउ छोटकी दुलहिन, हमहू करवा चौथ के बरत किहे हई। तू केकरे लिए किहे हयू अम्मा? अपने बुढ़ऊ के लिए किहे हई, और केकरे लिए करिब? अम्मा, ई उमर में तू करवा चौथ के बरत किहे हयू? ए जिज्जी, ए जिज्जी, ए मझिलकी दीदी, अरे जल्दी आए के देखो यहाँ तमाशा। का होइ गए मझिलकी? मझिलकी नाही जिज्जी, छोटकी। मझिलकी तो हम हई। चाहे मझिलकी रहे चाहे छोटकी रहे, ओसे का है, बतिया एक्के है। का होइ गए छोटकी? जिज्जी, जौन सबेरवा से आपन चलनिया हेरत रहे कि हमार चलनिया का होइ गए, उ चलनी लोटा बूढ़ा लिए हैं, अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के बरत किहे हैं। तो यही में इतना हँसे वाली बतिया का होइ गए? जिज्जी, हँसे वाली बतिया ना है, ई उमर में अम्मा चली हैं करवा चौथ के बरत करे। काहे, पूजा पाठ उमर देख के कइ जात है? जेकरे भूख पियास सहे के शक्ति रही उ करी। अम्मा तो सुहागिन हैं, बाबू के लिए करवा चौथ के बरत करत हैं, ते का होइ गए? एमे हँसे वाली कौन बतिया होइ गए? लेकिन अम्मा, जब तू करवा चौथ करवैया रही तो कम से कम हमरे लोग के बताए देतू, तो तोहरे लिए समनवा हम लोग लाके धइ देइत। सास पतोह सब एक साथे करते करवा चौथ। दुलहिन, हम डर के मारे तोहरे लोग से नाय कहे कि अब्बे कहिब तो तोहरे लोग काव मना में सोचबू। इहे देख लो छोटकी के काव कहत बा। अम्मा, छोटकी तो कम अकली हइये है, ओकर बतिया काहे मना पे लेत हू? ई तो सुहागिन लोग के पूजे है। जब तक सुहाग रही तब तक मेहरारू लोग पूजा करिहे, चाहे भले मरद काहे ना 80-90 साल के होइ जाए। तबे तो अम्मा सोचे कि आज तू खनवा बनावे काहे मना किहू है। अम्मा, ई तो अच्छी बात है कि तुहू करवा चौथ बाबू के लिए किहे है। दुलहिन, जब तक ना जानत रहे अनाड़ी रहे, लेकिन जब करवा चौथ के बारे में जान गए, सोचे ला बुढ़ऊ के लिए हमहू करवा चौथ के बरत रखी। तब जा रे छोटकी, काव खड़ी है, हमहू लोग का चलनी लोटा लेके चली आओ, एक साथे सबके चनरमा के देख लिया जाई। जिज्जी, छोटकी नाई मझिलकी है, कै दाई कही तुसे। देखत है भूख पियास तुसे बर्दाश्त नाय होत बा। हाँ, चाहे छोटकी रहे चाहे मझिलकी रहो, हयू तो दुनो जनी हमसे छोटे। जा, जा के चलनी लोटा यहीं लेके चली आओ।